बेटियन का हम सिखावत पढ़ावत मर जाब, लेकिन कौनो बुद्धि, यह लखा, यह लखा, झाड़ू खड़ी कइ के रखे। कितनी बार कहे बिटिया हो, कूची उल्टी कइ के खड़ी कइ के ना रखे चाहे बिटिया हो। बैल बुद्धि, ऐसे घरे में दरिद्रता पैदा हो, दरिद्रता। बैल बुद्धि, कबो बुद्धि ना हो, एकदम मारे हा। बिटियन के हमरे रच्चो सहूर न होए चाही जेतना हम गुण सहूर। यह लखा या, इहे कहत रहे बिटिया हो, तोका एतना दिन से सिखावत रहे कि चप्पल उल्टा ना रखा जात बिटिया हो, घरे में ऐसे दरिद्रता आवत है, दरिद्रता। बिटिया तोका सबका चाही जेतना सिखाए देबे, लेकिन ससुरे में तो थुकाइन देबू कि महतरिया एक दलिद्दरिन रही एकदम। का रे ननकवा, काहे रोवत हा, काहे रोवत हा बेटवा? तोका इतना दिन से जब हम सिखावत हई बेटवा हो, संझा के बेला मोहारा क बैठ के ना रोवे के चाही बेटवा, ऐसे घरे में दरिद्रता आवत है, दरिद्रता। तोहरे सबका सिखावत पढ़ावत मर जाब बेटवा, लेकिन तोहरे सबके भेजा में न घुसरे, भेजा में मारे हज्जू भी आ गया बेटवा हो तू सबे। बेटियन बेटवन के रच्चो सहूर, यह लखा, मतलब जहाँ जहाँ जात ही वहीं वहीं छिया बिया करब। केतना दाएं अपने बिटिया के समझाए, बिटिया हो, जूठ बर्तन संझा क बेली मोहारा क ना रखे के चाही चौखट क बिटिया हो। तो सब बिटिया हो, बिटिया के धर्म होत है, खाना पीना खाए, बर्तन माज धो के धई दे, लेकिन तू सबे रच्चो कंठे में न बैठबू, माई हमार काव कहे, बिटिया हो, जूठ बर्तन से घरे में दलिद्र आवत है का? दलिद्र, हाँ, तू ही सबे दलिद्र बन जात है बिटिया। कबो कबो हमका यही लागेला, हजामत बनाई दे बिटिया, ताए हजामत, चल जल्दी। काव कहत यह बिटिया, ज्यादा बोलत है, कुछ ज्यादा नाय बोलत है बिटिया हो। तोका सबका जवन जवन सहूर सिखाए कि बर्तन चौखट क ना रखे के चाही, कूची खड़ी ना रखे के चाही, न चप्पल उल्टा रखे के चाही, ऐसे घर में दरिद्रता आवत है। लेकिन तू सब कहा हमार एक बात माना, हम माने कि हम तोका सबका ज्यादा बोलत ही बिटिया, लेकिन जौने दिन ससुरे में जाबू, अगर ऐसन काम करबू, त ई नकिया हमार कटाई देबू बिटिया हो, कटाई देबू एकदम से। हम ई चाहित है जौने घरे तू सबे जात जा, ओ घरे ई पूछे कौने घरे के बिटिया ई आ, एकर महतारी के रहिस। लेकिन तोहरे सबके भेजा में ना घुसरे बिटिया हो, एकर हमका पता बा ना, हम महतारी है, हमका पता बाटे तू सब काव कइ पबू काव ना। अरे त काहे चिल्लात या, काहे चिल्लात या? उल्टा सीधा काम करबू त कहीं जाबू बिटिया हो, आग जिन लगवाऊ हमरे, नाहीं त जद्दे बद्द हमरे मुँह से निकरे, जाने लिहू तू। बिटियन का चाहे जितना सहूर सिखाऊ, लेकिन रच्चो गुण सहूर ना। या लखा या हम माई का, संझा क बनावे जूनी तू चाउर लेके बिने बैठी या बिटिया, इहे सहूर सिखावत सिखावत हम मर जात हई। तू हमरे घरे खुदे दलिद्दरिन भया, चला जल्दी से, चल जल्दी, चल, चल।